से बोलो जय माता दी, प्रेम से बोलो जय माता दी, प्रेम से बोलो जय माता दी। ओम जय अम्बे गौरी, ओम जय अम्बे गौरी। जय माता दी, जय माता दी। भाइयों बहनों, जय माता दी, जय माता दी। हे माता रानी, कवने जन्म के पाप किए रहे, अइसन पतोह तू धइ दियो दादा। अब बताइ दियो, जन्नन के दुनिया भरे में अकिल बाटे कहि दियो। अब तक गाँव में केहू के अकिल दिए हुए तो पहिले पहुँची रही माई लोग। और ई नाई जाने ले कि उपवास रहो तो सोए नाई जाले। अब तीनों दिन उपवास रहत रहे, लोहाई गई। मने कहो बाबू भैया लोग, ई बताइ दियो, इतना छोट के दिन हुए लागल गुच्ची भर, सबके कमवे काजे नहीं भरात। और यन्ने लबर लबर इहर उहर मारि के और घोड़ा बेच के सोए कहि दियो। लागल रतिया भर इन्ने पहरा दिए नहीं, जौन दिनों में इन्ने के सूते के चाही। का बताई भैया लोग, का बताई, जब से नवरातन लाग है, तब से इन्हन के खाली 1-1 किलो केरा खाई के और 1-1 किलो दूध पी के सूते के कहि दियो, और कोनो काम काज नहीं इन्हन के देखाले। या मोटकी, मोटकी रे, उठबे कि नाई? ई दोनों देवरनिया जेठनिया मार के हमें भूज डारत ही। मने बताओ, तनिको लोक लाज है नाई? मने जे देखे ते का सोची? या मोटकी, मोटकी, उठ रे, उठ जल्दी। देख लियो, देख लियो, नंग काने पे जूं नाई रेंगत है कि नाई मन के बोलाओ तो उठी है, परी रही है भैंसिन खान 12 बजवा तक। एक पतोह बिगड़ायल रही, हमार मतिये मारी गए रहा, अब दूसरी को बिगड़े रहे लई आयन। या मोटकी, या दखिनैया, उठ जाओ भतार काटो लोग दोनों जनी, नहीं तो बल्लाए लाए एक एक बाल्टी पानी उल्ट दियो। अरे हे बुढ़िया, चल निकल, दिना भर तो जीव हराम करे रहा ले, तनी बस सूत गयान तो निदियो पहुँच जाली। भतार काटो नहीं के बुढ़िया, बुढ़िया कहे लायक है तू हमें? मने इतना जवान हट्टी कट्टी हम हैं, हमें बुढ़िया कहत भाई, रुकी जाओ तू मोटको। ये देख लियो भैया बहनी लोग, तोरे सब कहबो कि हम बुराई करीले, बुराई करीले अपने पतोहियन के। देख लियो, जब ई सपनों में बुढ़िया बुढ़िया करती, तो ई पता नहीं का अपने मने मन खिचड़ी पकावत हुई, अपने मन में का नहीं का ई भला हमें कहत हुई। अब बताई दियो, बताई दियो, हमें बुढ़िया कहत ही। हो आज नइकी बहुरिया नाचे, ललकी चुनरिया ओढ़ि के, आज नइकी बहुरिया नाचे, अरे ललकी चुनरिया ओढ़ि के। जय माता दी, जय माता दी, सारे बोलो जय माता, जय माता दी, जय माता दी, सारे बोलो जय माता दी। अरे मोरे दैया, दैया रे दैया, हम काव देखी थे? ई दूनो हमार पतोहिया बौराए उराई गई का? लागत बा इन्ने पगलाई गई। अब काव कही, इन्ने कोनो डॉक्टर के लगे देखाए, इन्ने के पगली चट्टीन के। बताओ, आपे लोग बताओ, हमरे निया माता जी 5 दिन बाद आवली, और आज ही हमरे निया माता जी आई हैं। अब आज से डीजे वाजे चालू हुई तो इन्ने के कौन हाल हुई? बताओ, बिना माता जी के, बिना डीजे उजे के इन्ने के ई हाल, नाचती गावती सपनवे में। और कहूँ आई के तो इन्ने के गोड़वे नहीं घर थी, पहुँची रही है डेरा पर माता जी के पंडलवे में। हो मेरे हाथों में नौ नौ चूड़ियाँ हैं, थोड़ा ठहरो सजन मजबूरियाँ हैं। अरे अम्मा, ये का करती हो? बड़की जिज्जी का अपने पतुआ के पहरा देती हो का? दोनों जनी सूता थी। का करी, का करी ललका, ये एक काम मेरे के बच गया है, इन्हन के पहरवे दिए का। मने देखा थी, आधा घंटा से खड़ा हुई के इन्हन के जगाई थे, लेकिन इन्ने हुमसा तो नहीं, तनिको भी हुमस जाए, एक करवटे सूती नहीं लगे परी ही वैसे। हम जगावत जगावत मार जू पाक गया, इन्हन के इन्ने उठी नहीं है। भले बनाई के इनके दोनों जनी दिनों में इतना नींद आवत है। अरे बहनी ललका, तू का जानो, का जानो हमरे घर के हाल। हमरे घर के ये नियम बनाए हैं इनके दुई जनी, चाहे ठंडी के दिन रही, चाहे गर्मी के दिन रही, सोए के है दिन में तो सोए के है। रतिया भर सूत के इनके पेट नहीं भरत, भल जाने कान कितना नींद आवल है इनके। ये जितना नींद इनके आवत है, लड़कन बच्चन के नहीं आवत हुई। अब बताए दे तनी, बताए दे, तू पूरे गाँव के हाल जानत हो, लेकिन देखे हो केहू के पतुए के कि ई दिन में सोवत हो दोपहरे में? अरे अम्मा, तू काहे गुस्सा करती हो? और नवरातन भूखे हैं और तनी बस सुस्ती आई कि वे सोई गए होंगे। अरे अम्मा, कौन बड़ी बात है? हाँ, हाँ, तै काहे उन्हन के बुराई करबे? तै तो उन्हन के सतवा हुए ना। अरे ऐसन बात नाई है हो। अच्छा तू हटो, हम ही जगाई थे इनके दोनों जनी के। हाँ, हाँ, देख ली जगाई के, आधा घंटा से हम जगाई थे, दोनों मिली हुमसे के नाव नाई लिए थी। या जिज्जी, मोटकी जिज्जी, या बड़की जिज्जी। का हुए रे भतार काटी, आई के कनवा फारत है? अरे हमार बहिनी, यक्के दाई में बोल दी। अरे अम्मा, हमें न उठावे तरीका अच्छे से बताए। हाँ हाँ ठीक है, उठाए दे, हम आई दे थोड़ी देर में। जिज्जी, ये जिज्जी, का करती हो भली, बस सूतत ही हो अबहिन तक? भतार काटो ललको नहीं के, अभी तक मैं बुढ़िया पर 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 करे रही, मटियर के सोई रहन, यहाँ आए के समय में कॉको कॉको करे लागी। और कोनो काम धंधा नहीं रहा, उठ के चली आई। जाओ जिज्जी, तुम्हें इतना बढ़िया बात बतावे आए रहन, लेकिन तू हमार बेइज्जती कइ दियो, हमें इतना तेज डांट दियो है, अब हम तुम्हें नहीं बताई। का बतावे यार, का बतावे यार, भतार काटो, कौन खजाना लूटी है जिन बतावे यार? जाओ जिज्जी, हम तुमके ई बतावे आए रहन कि माता जी आवत ही और चलो अभी नहीं पहुँची ही, चलो देख लिया जाए, और नहीं तो सजो पंडल में जाबो तब्बे दिखे पइबू। अरे सही में माता जी आई गई, हम तो सुने रहन सजवा ले आई हैं, अबहिन तो दोपहरिया में बाटे, कैसे ही लागे आई गई। अब का मने आई गई तो का उन्हें वापस भेज देबू, उनके स्वागत वागत नहीं करबू, चलती नहीं? अरे हमार बहिनी, अरे ललका, तू जौन गलती से बोल दे, वो खातिर माफी चाहित है। हमें नहीं पता रहा भले तू इतना बढ़िया खबर सुनावे आई हो हमें। अब बहिनी तनी 1 मिनट रुक जाओ, हम दखिनहिया के जगाई ली, नहीं तो बेचारी देखे नहीं पाई। ठीक बा, ठीक बा, जगाओ जल्दी। अरे जगावे के कोनो जरूरत नहीं, तोरे सबके बतिया सुन के हमरो अखिया खुली है। चलो चलो, हमहू चली है। जय माता रानी की। एक, दो, तीन, चार, मैया जी की जय जयकार। एक, दो, तीन, चार, मैया जी की जय जयकार। प्रेम से बोलिए दुर्गे मैया की जय। प्रेम से बोलिए लक्ष्मी मैया की जय। प्रेम से बोलिए गणेश भगवान की जय। जितना नीक हमें नवरातन के त्योहार लागल है, उतना नीक कौनो त्योहार नहीं लागल है। ऐसन जान पड़ल है कि कितना बड़ा काम बा, एकदम जैसे लागल है रोज रोज शादी ब्याह है। सही कहा थे जिज्जी, ई एक ठो त्योहार आवे जौन तनी भर जनाए पड़ल है, नहीं तो कुल त्योहार एक दिन के रहल है, वही में खत्म। ना कहो हाल, लेकिन जहिया माता जी जाली वही दिन हम बड़े खाला लगा था। अब भली बा पहले माता रानी आई, उनके स्वागत करो, तब ई कुल कहियो। प्रेम से बोलिए माता रानी की जय। जीजी, हमें ऐसन काहे लागत है कि कलुआ में बोलत है? जब कलुआ बा तो कलुए बोली ना, कि और बोली? अब दहिजरक पुतवा सुबेरवा घर से निकरा है, ई कह के कि हम स्कूले जाइत है। अब बताओ, ये पिल्ला ही इतना झूठ बोले लागिन। आवे आज, आवे ये घर में बताइत है। देख लो दखिनहा, कलुआ भले गया बा घर से बहरे, लेकिन कोनो बेकार काम करे नहीं गया बा। वो का बोले ना तो एक करम छोड़ब नहीं तोहार। हम तो जानी माता जी के आवत तो निहार हुई जाई, नहीं तो बने बेटा को भेज दिए हुई। हे मम्मी, ये हम देखाई थे, देखो माता जी के लगा है। हे मम्मी, हमारे तो फोटो खींच दियो तो। अरे बाबू कल्लू, हम तुम्हें देखी थे, हम तो देखी थे, रुको हम तुम्हारा फोटो खींची थे। नहीं, नहीं, बड़की अम्मा, तू हमार फोटो ना खींचो, हमार फोटो हमार मम्मी खींचे। और जाओ तो अपने बेटवन के फोटो ये खींचते नहीं, झिनकुआ के, झिनको पिछवाड़े डलिए बाटे। आवे झिनको दहिजरक पुतहु गए रहन स्कूले और पहुँचा है नहीं है, आवे अन्ने बताई थे। बड़के जिज्जी, ई कौन बात बा? हमें तो कहती यस नहीं बस, अब अपना कहती आवे बताई थे। अरे बहिनी, वो तो हम मजाक में कहा करें, हम ऐसा थोड़ी ना कुछ करे वाली हैं। अरे वो कुल छोड़ो, पहले यू देखो माता रानी कितनी सुंदर लागत ही। आज से तो हमन के बहार है, आज से चलल जी पंडाल में। और चलो आपन आपन गाना कापी निकाल लियो और बढ़िया बढ़िया गाना हेर लियो और संझा के खूब गावल जाई, खूब गावल जाई। हाँ हाँ जिज्जी, चलो अब तो माता जी के देख लियो, जल्दी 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 कुल काम वाम खत्म करके ओकरे बाद में तैयारी में जुट जावल जाए।